जा बेटा, हाली हाली नहुआई दी तुमका। चलो, बहुत देर होत खाना बनावे का, ना जब तुम्हरे पापा आइ जइहैं तो मार बोले लगिहैं, हाँ नाहीं तो। ई का भा बेटवा, नहइहा ना का? का हमरे पीछे लुकाई गवा हा? आ नहुआई दी। ए बड़कई जिज्जी, ला हम नहुआई देई। हमका लागत है बहिनी, छोटकी का देखत है तो डेराई जात है, तब्बे हमरे पाछे लुकाए लाग हवै। हाँ नाहीं तो नहाए का इनसे। अरे रहा दे छोटकी, हम नहुआई देबै, तुम्हरे हाथे ना नहाई जौन है, हाँ नाहीं तो। ए बड़कई जिज्जी, जब तुम उनका छोड़बा न करिहो, तुमहिन नहुआ धोआ म लागी रहिहो, हमका द्याबा न करिहो, तो कहाँ से हमरे हाथे नहाए? तब की दाईं हम आएन, एक महीना वैसे बीती गवा, आ जौन हवे हमका नहीं दिहल कि जौन लड़कवा दे देते, हम नहुआइत धोआइत खवाइत पियाइत ओकरी तापन। अब की आएन, अब की हमका लागत है जौन हम छुट्टी लइके आएन है, तब हमार ऐसे बीती जाए, समझियो? हमार नौकरी के मामला बड़कई जिज्जी, नई नई नौकरी लाग, हमका जाहू के है दुइ रोज मा, जाने के ना हमार छुट्टी वैसे बीतत चली जात है, जौन हवे अपना खड़ी रहबू तो कहाँ से हमसे नहाए? हाँ नाहीं तो। हाँ, अरे छोटकी, अइसन कउनो बात नहीं है बहिनी। हम तो चाहबे करी थे कि नहुआओ धोआओ, अपन खवाओ पियाओ, तोहरे हाथे खाए पिए लागे, नहाए धोवे लागे, तो हमका छुट्टिए बाटे, ठीक ही रहे। हाँ, तो हट तू काहे का नाई हवे, हम नहुआ धोवा लियाबे, ठीक हवे। हे, अब बहिनी बहुत कह दियो, अब करे कउनो जरूरत नहीं है तुमका, जौन है, हमहू जानी थे के काहे खातिर करत हवे। हे बहिनी, एहमे न बोला, हमका कउनो तनाव नहीं हवे, ठीक है। लड़िका तुम्हारा है, जैसे मन कहे तैसे आपन राखो, जहाँ मन कहे तहाँ लइके जा, हमका का करे कहे। का है थोड़ा बहिनी हो, ममता जागि उठी हमारा, लगे रहत रहा हवे बचपने से, झीने भरे रहा एक दिन के, तब से पालन पोषण त किंचा जौन है उ होई गवा बाटे। अब उ नाई मानत है जियरा, लेकिन बहिनी हमहू जाई थे, हमें लगे हरदम में को थोड़ा रही है, तुम्हार बेटवा है, तुम्हरे लगे जाई आपन रही। का हमरे लगे रही बड़कई जिज्जी? जब उका तुम छोड़बे न करिहो, रोहे के पकड़े बैठी रही, त का हमरे लगे रही? का हमरे लगे रही, जौन बताई दियो तुम हमका? हे नहीं तो, अब की हम लइके जाब, चाहे जौन होई जाई। ये सुनाई दिहे जबरदस्ती लइके जाबे, लेकिन लइके तो जाबे करबे। अच्छा बहिनी हो, जा तुम, हम नहुआ देइत है, फिर आपन तो खाना तहली को कर लियो जाए के दाल भात बनि गवा है, एक थरिया में निकाल ले, सेराई जाए, तो ले आए अपन लड़का खवाए दियो, हम वो जगह ना रहबे आपन। अब उ नहाए ना भाई, तू कह दिया के देखो हमरे पीछे लुकात है, डेरात है, तो हम नहुआ दी, तुम्हें तखत पे बैठा दे बाहर खटिया पे, द्वारवा तो वहीं आपन लाए खवाए दियो तुम खाना। ठीक है बड़कई जिज्जी, नहुआओ हाली से, हम जाए थे खाना निकाले थे अपने बेटवा खातिर। ए बेटवा, वो तुम्हार मम्मी आए, तो नहाए धोए लिए के चाहिए। लाल, हमहिन कबिले तुमका नहुआबे, तुमका बाहर लइके जइहें, पढ़ावे लिखावे कहती हैं आपन। आए, जौन होए तुम्हें लइके जइहें साथे। तोहर मम्मी ढेर पैसा कमात है, तुम्हें मेर मेर के कपड़ा ले हैं, खिलौना लइ दिया हैं, गाड़ी लइ दिया हैं, ट्रेन लइ दिया हैं। आ भैया, अपन मम्मी के हाथे नहावा धोआवा करो। यही से मोटका हमार बेटवा हमरे लगे नहीं आवत है, तो कान भरे में कमनाई है। लिहे जावन हमरे बेटवा के बिगाड़ के तुम धई देबू। हे भगवान, तोहे तो औलाद दिहे नहीं है, बेटवा तो दिहे, दुइ ठो बिटिया दिहे हैं, तो तू सोचत होबू रही आपन तो हमार सहारा होई जाई, कमाए धमाए लागी तो हमें दे ओकरे जौन हवे। देखता बहिनी, छोटकी लगे जाबे नहीं करत, करबे नहीं करत है, आ छोटकी हमका बोले डारत हवे कि हम नहीं चाहित है। अरे बहिनी, हम काहे के नहीं चाहबे, लेकिन का बताई, छोटकी है कौनो चीज करत नहीं बहिनी, करत तो डांटी बोली दियत है। लड़िका है बहिनी, प्यार से बोलिहो, करिहो, ओका समझाइहो, तब उ समझे करे। ओका डांट दिया, हम मार दिया हो, तो तुम्हें लगे जौन अब चाही तौनो ना आए। यहाँ आनन के लगे चला जात, खेला कूदा करत है, तुम्हें लगे काहे के नहीं जाता हवे? तुम तनी तनी बात डांट दिया है इका, और ओका तुम मार दिया हो तो कहाँ से जाए तुम्हरे लगे? लेकिन ओका छोटकी का नहीं माने का हवे बहिनी। साबुन नहीं लाएन, भुलाई गएन। अब न जाबे साबुन वाबुन लावे, लावे ऐसे नहुआई दी आपन दुइ लोटा। ए, नहीं तो चली बैठा दी बहिनी दुआरे खटिया पे, आ हुआं से हटी जाई, नहीं तो जौन हवे छोटकी जौन है खाना लइके जाई बहिनी खवावे खातिर, हमें देख ली तो ई खाबो न करे, उसके जाने दुइ चार कौर खाए नु आई लिए। लइ जाइत है खाना अपने बेटवा खातिर, आ देखी त कैसे नाई खाए। बड़कई जिज्जी वो जगह अगर ना रही है ना, तो जुड़ते हमरे हाथे से खाए। आ जब अब आज खाए ली हमरे हाथे, तो जान जाबे कि हमरे साथे चले के तैयार होइ जाई, खाली बड़कई जिज्जी ना रहे बस। बहिनी हो, देखी त हवे हमारे बेटवा बोल वोल नहीं पावत है, जरा हमारो करी जात है कि बताओ, ससुरे के लड़िका हमारा बोल नहीं पावत है, ये कमी होइ गई, सब जनी बतैबो ना भई है, जनी अब सही होए कि ना सही होए, वह कौनो पता नहीं हवे। केतना सुंदर लागत है हमार बेटवा, बढ़िया बैठा मुस्कियात हवे। हे नहीं तो देखत हो बहिनी केतना सुंदर हवे। ए राजा बेटा, आ खाना खवाई दी हम, हमार बच्चा का खाना खवाई दी, दालू भात तू लइके आएन, खवाई दी। का भई बेटा, का होई गवा, काहे रोवत हौ? दालू भात न खइहो का? का होई गा? बोली नहीं पावत है, हे नाही त हे हे लगाए हैं, जौन हवे। अरे तुम्हरे नीके खातिर हम लइके जावा चाहित है, हियाँ रहिहा मिटि जइहा मिटि, ओहे के मारे लइके जावा चाहित है तुमका, जौन तुम हे हे लगाए हो। का है गे छोटकी? का है गे दुलहिन? काहे लड़िकवा रोवावत है? रोबे करी बूढ़ा लड़िकवा, रोए नाई। दाल भात लइके आएन, तन वो देखो भागा चला जात, वो हरियन झाबे खटिया पर से गिरिन पड़े बुद्ध से। जाने, हमरे हाथे खाना वाना नहीं खा जात, हमका देख के डेराई जात है, हमका देख के रोआवे लागत है। कुल सब जनी अच्छे के हमें लड़िका का सिखाए पढ़ाई दियत गई है। अरे, ई कहा कहत दुलहिन? अब 4 साल के लड़िकवा नहीं भव का, का सिखाए पढ़ाए को दे? अब का उ सीख पढ़ि लिए है? नहीं तो अब बचपन से जब मोटकी के साथे रहि आए है, तो उ मोटकिन का चीन्हत पहचानत, तो तुमका चिन्हते नहीं हवे, तो का तुम्हरे लगे जाए करे? आ जौन जाही वही मन करे, अब बहिनी तो तुम मार दिया तो डांट दिया तो कोनो जना करत है, तब अनुवादी कहत है, तुम कोनो चीज का नहीं मानत है, तो लड़िकन का यह मेर नहीं करा जाता है, जानियो। ज्यादा बूढ़ा रहाई दिए, हमका ज्यादा ज्ञान न दिए कि लड़िकन के कौन मेर रखा जात, कौन मेर नहीं रखा जाता है। जाने, हम सोचन हम अउबे न कही बूढ़ा, हम कहन लड़िकवा बोली नहीं पावत है, तो लाओ जौन हवे आपन चली जाई ले आई, आपन दर दवाई करवा दिया, देखा दिया कोनो डॉक्टर का, आपन होई जाई ओकर दर दवाई, के जाने बोलहिन लागे जौन है। अरे दादा रे दादा, छोटकी का पता है का कि लड़िकवा बोली नहीं पावत? ई कसा से जान गे बहिनी? अरे मोरी मैया रे मैया, अब का होई ददई? काहे बूढ़ा बना चौंकी हौ? हमका सब पता रहा तब की न दाई जानियो। हमका वो झिनका जौन है बताई दिहे रही है कि तुम्हार बेटवा बोली वोली नहीं पावत है। तब की दाई जब आए रही तब हमका पता चली गवा रहा। लेकिन जौन है नाई हम कुछ बोले न कहेन, हम कहेन के जाने तू पंचे बताओ। आज तक का तू पंचे हमसे ई बात छुपाए रहे कि बतौबा न भई कि तुम्हार लड़िका बोली नहीं पावत है। जौन है, हाँ नहीं तो। अरे दुलहिन, छुपावे कौनो नहीं हो रहा है, बतावा जात, लेकिन पढ़ाई लिखाई में हम कहन तुम्हें डिस्टर्ब होइ जाई, तो अपन जौन है बादी में बताई दीन जाए, वही के मारा जौन है नहीं ओकरा गवा है। अरे बूढ़ा हो, अब ना बहाना बनाओ, हमरे ओकर ताई नहीं सोचती गई हो, सोचबे हो सब जनी कि चलो गूंगा है, गूंगा ही सही इनके जौन है वह, हाँ बेटवा, कौनो उ नाई हवे। अब बड़कई जिज्जी का देखी त है, बहुत हमरे बेटवा का आरे बगली घूमा करत है, एक्का मिनट उका अकेले नहीं छोड़ती कि ला छोड़ दी, हमहिन आपन खवाई पियाई कुल उका करी जौन है। हाँ, नहीं तो वह चाहत नहीं है कि बड़ा होइ जी तो कमाए धमाए लागी, नहीं बोल पावत है, अपन तो पढ़े लिखे है ये नहीं, खर्चा से बचिन जाबे अपन, और के बदिया बड़ा होइ जाई अपन 14-15 साल के होइ जी, तैसे कहूँ अपन लगा दे कामे पे, अपन काम करिहे तो 8-10 हजार रुपया तो लउबे करिहे। मोटका कम होशियार नहीं बना चाहत ही। लाए तो है दाल भात खवावे खातिर, तो खवाउतू काहे का नहीं? काहे लड़िकवा तुमसे दूर भागत है? आ मोटकी से काहे का नहीं भागत ही, बताइ दिया हमका? हैं? पहिले अपने दूर कइ दिहो लड़िकवा का, अब बड़ी लड़िकवा लड़िकवा वाली बनी है तुम, जौन है। हैं? और यह मेरे मोटका के ऊपर तू लांछन लगावे, पढ़इया लिखइया नहीं, जो तुम तय कर्जा काट दी, अपन चीज गहना बेच दी तुमका पढ़ावे खातिर, तो लड़िका का नहीं पढ़ाई लिखाई, लड़िका का नहीं कुछ करी। हाँ तो बूढ़ा हमरे उससे नहीं बेच दिहिन रहे बड़कई जिज्जी अपन चीज गहना। अब हमरे उससे जौन हवे नहीं ओकरी नहीं पढ़ावे लिखावे, अपने गर्जियन हमका ओकरी रहे कि पा जिहन नौकरी तो पैसा घर में आवे लागी, इनके बिटियन के बियाह होइ जाई, अपन ओकर दियाबे, ई कहलू करवा लियाबू, करवा लियाबे। जानियो, ओकरे मारा बड़कई जिज्जी करी न है। हलुक हलुक चीज रहा है, लाखों रुपया के नहीं बिकान रहा हवे। अब हमका बताओ थी, ऐसा नहीं वैसा हवे। नौकरी पौते छोटकी बदली गे बदली। हाँ, नहीं तो मन लड़िका का रोवाए हैं बहिनी, खाना वैसे धरा है, नहुआ के बैठाए दिहन लड़िका का, एक कौर करे मुँह में नहीं खवाए पाई हमें, जौन है। आ लड़िका हमार हियाँ घुस के आए बैठ के तकिया के ऊपरा, उ खावे नहीं चाहत इनके हाथे से। हमरे ऊपर देखत बहिनी के झूठे झूठ लांछन लगावा करती हैं। कर्जा लिहिन तब तो तुम कही रहा बड़कई जिज्जी, ओकर दिया हम दई दियाबे, कमाए धमाए के ओकर दियाबे। कहे अब बहिनी का होई गवा? हैं? अब काहे के तना मुँह करत है जौन हवे नहीं ओकरे दे, ओकर तू तुम। का नहीं ओकरी थे बूढ़ा? यक्का महीना के वही तनखा पाया न, जुरता दई दी कर्जा धरता भरे लागी। हमरो को शौक सिंगार हवे। एक ठो बेटवा हमरे है, बोली न नहीं पावत है। मोटका के तो बेटवा रहा नहीं हवे। तो मोटकी सोची सोचे के लाओ अपन नहीं बोल पावत, ऐसे करे रहबे। बतौबे न बड़ा होइ जी तो अपन कुछ सहियो न होई। आ छोटकी लइके न जाई अपन तो हमरे लगे रही, हमार बेटवा बनी के रहे। समझियो? हम कुल समझी थे बूढ़ा मोटका का चाल। जितना देखम सीधी साधी देखाती है ना, उतना हई वही नहीं। आ एक बात और कानी खोल के सुन लिया जा, अर्जा कर्जा हम देवे ना पउबे, जहाँ से मन कहे तहाँ से भरा है अपन बड़कई जिज्जी। हम ना भर पउबे, हमरे बस के नहीं हवे कर्जा भरा सबके। हम अपने बेटवा के दवाई पानी करवाई के दे, पढ़ाई लिखाई करवाई कि चली सबका कर्जा भरी चले। तो काहे बहिनी बोले रही हो कि हम दई द्याबे, जैसे कमाए लगबे तैसे कुल दई द्याबे, यस कई द्याबे, वस कई द्याबे, हैं, घरू घरू चीज बनवा द्याबे। मोटका से काहे झूठे बोले रही हो फिर? जब तुमका देहिन लिए के नहीं रहा तो मोटकी आपन जौन धरे ठहरी वह तो के पास रहते, एक चीज नहीं बकी आइन है मोटका। तुम्हरे उम्हन पढ़ाई में लगाई दिहिन है कुल। कता कता ही घर में बड़े सुनाए, बड़े का बेटौना सुनाइस, छोटकौना बेटौना सुनाइस इनका मोटकी, लेकिन मोटकी हार नहीं मानी, तुमका पढ़ा लिखा के काबिल बनाई दिस। अब आज तुम ये मेर बतकही करत हो। अरे दादा रे दादा, कहाँ से भर पउबे एतना कर्जा? 3 लाख रुपया है बहिनी, थोरहू नहीं हवे। छोटकी तो जौन मेर जवाब दई दियत है कि का बताई बहिनी, हाँ तो कुछ समझन में नहीं आवत है। लइ जाए बहिनी आपन बेटवा, हम इनके बेटवा वेटवा का ना रोकब, नहीं काल का बहिनी ना जाई, ओकरी बड़ा हुई जाई, कमाए धमाए लागी बहिनी, दर दवाई कहरवावे कहती हैं, बोले लागी आपन तो उन्हन के तैया फायदा बा। हाँ, नहीं तो हम ना बहिनी इनके अब पीछे परबे, जाई दियो। हमार जौन करेजा पिरात है, ओ करत है, खुरचत है, का करी? जौन मन होए तौन हम अपन कौनी मेर रह लियाबे, दुइ चार रोज रहबे बहिनी तिनका। ओ करी जाई, भुलाई तो नाई लड़िकवा के, लेकिन का करी बहिनी, भुलाए के परी। नाई तो बहिनी, ये बाद में बहुत बड़ा लांछन लगाए सकत है छोटकी। ये हरियन बैठ के खाना खाइ लिए बाई के। नहीं, अब दो तीन हाथ लगउबा तुम्हरे, बताइ दी, तुम्हरे बड़ी नौटंकी आवत है। ए, नहीं तो। फिर आइ गए बड़कई जिज्जी तू हमरे बेटवा के बीचे में, हैं? तोरे रहाइस नाई भर बड़कई जिज्जी, आइ गए बीचे में हमरे बेटवा के। अरे छोटकी, ये मेर काहे बोलत है बहिनी? भुखान बाटे उ, लेकिन बहिनी हो तुहें डेरात है, रोआवत सुनन त चली आएन दौड़ते कि का भा आखिर लड़िकवा काहे रोआवत है, जौन है। और ऐसन कौनो बात नहीं बहिनी, खवाओ पियाओ, आपन नहवाओ धोवाओ, का करे के हमका बहिनी। वह तो बहुत बड़ी बात है बड़कई जिज्जी, तुमका करहु कुछ नहीं रहत है, और तुम सब कुछ करत हो, ठीक है। काहे से तुम्हरे तो भगवान औलाद दिहिन नहीं, बेटवा तो दिहिन नहीं, एक दुई ठो बिटिया दिहे हैं, तो तुमका जौन हवे ई मनमा होए तुम्हरे कि अब छोटन पर से हम पालन पोषण तइका हमार होई गया, हम लई लेई, है नहीं तो तुम्हें बढ़िया कमाए कमाए दिए, तुम्हरे बुढ़ापे के सहारा होई जाए। ए बहिनी, छोटका यह मेर हम कब्बो नाई सोचित है, हाँ नहीं तो बुढ़ापे का सहारा के बनत है बहिनी? लायकदार बेटवे निकल जाए तो चाहे बुढ़ापे का सहारा बनी जाए, नहीं तो कहाँ से केहू लड़िका आज के जमाना में करा चाहत है, एक टहल केहू करा चाहत है, सेवा पानी करा चाहत, जौन तुम यह मेर बोलत हो बहिनी। जा बेटवा, जा खाइ ले, जाइके खाना खाइ ले, दालू भात लेके आए मम्मी तोहार, जा खाइ लिए जा बच्चा, रो ना। ले जा मोटकी, ले जा, नहीं रोई अब्बे ऐसे दिन भर तो ओकर तबीयत खराब होइ जाई। ये खवाइ लिया है अब्बे नानी कहूँ का दाल भात। ए, नहीं तो ले जा अपन हुरा जाए दाल भात, वो लड़िकवा ना खाई अभी खाना। जाने ले जा मोटकी, कुछ और बनाए के दे, अपन खाए लड़िकवा। अबहीं उतना वो ना करे, दाल भात ना खवावे लागी, वैसे बेचारा तब से रोता है इनका देखी के। चल अच्छा बेटा, चलो खवाई दी, चल के खाना पानी तुमका। ले जा मोटका, ले जा, हमका 2 दिन बाद जाए का है। देखा हम इनका लइके जाई थे, अब की चाहे जैसे हम लइके जाई। बुढ़ियावा कम नाई है, बुढ़ियावा चाहत होई कि हमार बेटवा यहीं रहे, हैं नहीं तो, लेकिन बूढ़ा ई ख्वाब देखा बंद कइ दिया, अपने बेटा तोहाँ सबकन गुलामी करे खातिर ना राखब हियाँ। 2 दिन बाद। हाली हाली चला चला, नहीं अब घिर्रौते तुमका लइके जाब, तुम का समझत है बेटवा? ए नहीं तो तुम हमार, हम तोहर महतारी आना, ई जाने रहो। अरे छोटकी, ई का कहत है बहिनी? लड़िका गोड़वा कटि जाई बहिनी, काहे घिर्राए डारत हो? आई मोटका बोली, मोटका के बोले बगैर रहि नाई जात है। ए, गोड़वा कटि जाए चाहे जौनी कटि जाए, लइके तो हम जाबे करबे। हमार लड़िका है मोटका, अब हम चाहे जैसे लइके जाए, तुमका उससे का मतलब है? ई का करत है मलकिन? लड़िका कैसे घिर्रौते लइके कहाँ जात हो? आय, ओका गोड़ा ओड़ा देखो तो कटा जात है। अरे हटो, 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 छोड़ो का पहिले। आज हमरे महतारी बेटा के बीच में केहू आया ना, पहिले बताए दीत है, नहीं तो ठीक ना होई, यह बताए दीत है, जाने रहो, केहू कहीं आवे के जरूरत नहीं हमरे लड़िकवा के बीच में। तुम्हरे लड़िकवा के बीच में केहू आवत ना, जब तुम छोटन पर से ओका अपने लगे लगाए रहतू, रखे रहतू, ठीक है? तब तो तुम पढ़ाई मटराइन बना चाहत रहे, तो बनी हो मटराइन, तो जब मटराइन के नौकरी करा जाए, और लड़िका पर कोनो हक जनावे के जरूरत तुमका नहीं है, पहिले बताए दीत है। हैं नहीं तो भौजी इतने दिन से ओका पालिन पोसिन नौकरिन, अब तोहरे लगे जाई जौन तुम सोचत हो, हैं? छोड़ दिया ओकर, तो जान लिया फिर ठीक ना होई। काहे? काहे छोड़ दी? हमार लड़िकवा बोली नहीं पावत रहा, यक्का जने नहीं बताया, तुमहू नहीं बताया कि लड़िकवा बोली नहीं पावत है। जानियो, आज हमार बड़ा, इतना बड़ा लड़िका होई गा है, ओकर दवाई करवावे खातिर लइके जाइत है। हे नहीं तो। हे हमार बच्चा, का करी, का करी? बहुत जियरा छटपटात, लेकिन नहीं कुछ कह सकित है। हमार बेटवा होते, हम अपने कोखी जन्मे होइत, अपन अधिकार जनाइत बेटवा, का करी, कुछ समझन में नहीं आवत। छोटकी के जौन बेहरावा होई गई, एकदम हमरे लाल के गोड़ कटी के कटी। अरे मोरी मैया, अब खून ऊन निकरे लागी दादा, छोटकी कुछ देखात नहीं बहिनी। हाँ, नहीं बोल पावत रहा, बता दीन जाता का, तुम हुआँ डॉक्टर रही हो का? डॉक्टर बनी रही हो, बैठी रही हो, जब तो का आवाजिया ले आऊ तू, हैं? बहुत मनइन के लड़के नहीं बोल पावत, सुनी नहीं पावत, कम से कम तोहार लड़का बोल नहीं पावत, सुनी तो पावत है थोड़ा बहुत, हैं? और का यह मेर तुम लइके जइहो, उ तुम्हरे साथे रहे, एको दिन ना रहे उ, समझो? बड़ी बेकार मेहरारू है, अपने औलाद का यह मेर को घिर्रावत है बहिनी। हाँ, नाही तो, अरे नीक सुख रहत है मोटकी लगे, कौन जरूरत है लइके जाए का? जब जानी गए है नहीं बोल पावत है, तौने अब मरी जाती हैं। हाँ, जानित है, जानित तू पंचा मिलके जौन है, हमका जौन है ओकरा चाहत, हमें बेटवा से हियाँ थोड़े बड़ा हो जी तो काम काज करवावा चाहबो सब जने, समझो? जानित बोल नहीं पावत है तो पढ़े लिखे नाही, पढ़ाई लिखाई के पैसा तो सबके बच जाई। आ मोटका के तो एको औलाद तो है नहीं जौन हवे, है नाही तो मोटकी अपन बेटवा वाली होई जाई, आ हमार बेटवा हम वैसे रह जाई, आए? अपन बेटवा इनका हम दे दी मोटका का। काहे? तब छोट भरे के रहा, जब मटराइन बने के तब नहीं सोची रहे, हैं? तब नहीं सोची रहे कि छोट भरे के लड़िका है, जिकरे लगे कह दियाबे, तिहका अपन महतारी माने लागी, तिहका अपन बाप जाने लागी, हैं? तब इका तुमका नहीं पता रहा है। अब आई हो बहुत हक अधिकार आपन बेटवा करे। वो 3 साल में, 3.5 साल, 4 साल में एको दाई झांका आए रही है कि तोहार बेटवा कैसा है, कैसा नहीं है, हैं? जब से ओका भौजी का दई के गए रही, एक दिन कह रहा लेके आयन है, तब से आज तक का तुम कबो झांका आए रही है? अब नौकरी पाई गई है तो भले तुमका लई जाए का हवे, समझे? और ओका छोड़ दियो, उ कहूँ न जाई। इनका तो हम लइके जाब, चाहे जौन होई जाई। आ देखी तो को हमका रोकत है।